हे जिज्जी, कुल सड़िया नीक नीक है, कवन ली कवन ना ली। नहको गवा गए, तने दूरे दूरे घूमि के आवा गा जिला छानी छानी। अपने गउँवे के नीक ठेला ठूली के साड़ी लइ लियो, बढ़िया रहत है। तनिको भर कमी निकरे तो आई जा गाँव में तो 100-100 गारी दियो। और रूम शोरूम से लइया, उन्हें कहाँ जाबू गरियावे, चार मनई लतियाई दीहैं वहीं। केतने केतने के पड़ जाई सड़िया भइया, दमवा बताओ। 100 रुपया एक साड़ी का है। हे भइया, तब तो हम एक गड्डी लियब। एक गड्डी हमहू लियब भइया। तो जब दूनो जनी एक एक गड्डी लियत हू तो हमहू एक गड्डी लइ लियब। हे भइया, सड़िया के दमवा कुछ और कम करो तो तीनों जनी लइ लियब है, और एक एक गड्डी लियब, कम नाई। हाँ, कम कइ दियो तो तीनों जनी लइ लियब। अरे तो तोहरही लोग बताओ ना, केतना कम कइ दी? 50-50 रुपया कम कइ दियो मनई कुल साड़ी में। हाँ, तीनों जनी लइ लेबे, बिकाई जाई, का करबो? आखिर अब गउँवा गउँवा घूमबो, एक ठो दुई ठो बिकाई खाली। हाँ, हर सड़िए में 50-50 रुपया कम करो, बहुर्र होइ जाई। ठीक है, ठीक है, कम कइ दिया, ओका कत्ती नाई तोहरे लोग का घबराए के परी। कौने गाँव रहत हो भइया, तोहार घर कहाँ परी? अरे उहे नदिया वह पार चिराड़ी। अरे नदिया के लगा बाजार लागत है, हमेशा वहीं साड़ी लगावा जात है हमरे लोग, लेकिन अब हम जाए वाला है बम्बई। हमरे लगे एतना माल बचा रहि गए रहा तो कहेन लाओ बेचि डारी, आखिर बम्बई चला जाब तो परे रही या तो कौनो दुकानदार का दियई। वही नदिया किनरवा हमरे लोग लगाइत है बाजारी में साड़ी। अच्छा, अच्छा भइया, बम्बई जाबे रहे तो सोचो लाओ बेचि डारी लगे हाथ, ओराइन जाए, आखिर कहाँ धरते गठरी गुठरी घरे, और दुकनिया पर अब जाबो नाई नदिया के लगा। हाँ, हाँ चाची। तब्बे भइया कहित है तुहें कब्बो नाई देखेन, और ठेलहार हमरे गाँव आवत है साड़ी लइके, और खरीदा जात है, पहिना जात है, साल साल भर अरे नाई लागत है सड़िया में, लेकिन तुहें पहली बार देखेन गउँवा में अपने भइया। अरे, उ सब वही नदिया के लगा लगावत हैं दुकान, हमरही लोग के साथे। और उनके लोग का मौका रहत है, निकर दियत हैं गँवई गँवई। और हमहू बम्बई जाए के रहा, तब हम निकरा हई, हमरे लगे माल धरा रहि जात, कवन फायदा, बस बिकाइन जाई। हे भइया, तो आपन धंधवा छोड़ के काहे बम्बई जाए लाग्यो तू? अरे, और अच्छी अच्छी साड़ी लाइब, वहाँ से नवा माल लइके आइब, तब हमार दुकान चमकी, कहियो आवा जाई नदिया के पार खरीदे। अरे, हमरे लोग तो बजारे जाइत है, तर तरकारी लेवे, वहीं साड़ी वाड़ी लइ लीत है, फिर गउँवा में आ जात है ठेलहारवे। लेकिन नदिया पार आइब भइया, आइब, आओ तू बम्बई से मालवा लइके तो जरूर आइब। अच्छा ठीक है, तो आप लोग आपन लइ लियो, हमहू निकरी अब यहाँ से। हाँ, हाँ, ठीक है भइया, हमरे लोग बिछि लेब। लइ तो लिहन बहिनी, लेकिन झिनकुआ के बप्पा का डरे लागत है। चलो बहिनी, जवन होई तवन देखा जाई दादा। हम तो वनसे इहे कहि दिया भाई कि सुखे बाऊ का खरमास बाद बियाह होई, वनके मेहरारू आई, नीक नीक साड़ी पहिनी, और हमरे लोग उहे दुइ ठो लत्ता झुलाए रोज जाबन है, देखा है। हे जिज्जी, कहूँ हमरेउ ना एक जने बोले लागे हो। हम तो जाइत है खिड़की के राही धई दियबै, नाई हमरे बुढ़ऊ टुढ़ऊ देख लिहैं तो करकच पसरिहैं। खिड़की के राही घर में घुसर के लुकवाई देब सड़िया। ये झिनकू के माई, अरे कहाँ रही इतनी देर से यार, तुहें कब से हेरी थी रे, ई का हो, ये इतना इतना साड़ी कहाँ से खरीद लियो? अरे नाई जाने, एक मिला आ रहा नदिया वह पार से हो, ठेला लइके बम्बई जाए वाला है। और आए रहा खूब सस्ता सस्ता दीस भला भाई, कहिस 100-100 रुपया साड़ी है, हमरे लोग कहन 50-50 रुपया छोड़ दियो तो कुल लइ लियब। अब बौरहा बनि के मुरुख रहा, मुरुख भला भाई। अरे वो मुरुख रहा कि तोहरे लोग मुरुख रही हो? अरे भला भाई, जैसे कहेन हो तैसे तुरंतै छोड़ दिहिस हो, तुरंतै दमवा छोड़ दिहिस। बड़ा सोझ मनई रहा, सोझ के मनई का मूर्खे कहता है सब, जैसे कही था हम। बम्बई जाए वाला रहा, कहिस लइ लियो कुल, जाए वाला है बम्बई। अब पढ़ाई के चरखा निकरि गए, ये तू बौराहा कुल सड़िए खरीद लिहू, एनहू दुई जनी खरीदवाई दिहू तू। हे झिनकू के बप्पा, हमार दोष ना दियो, हम नाई खरीदवाएन ओरदवाएन है इनके लोग का, इनके लोग अपना ही लिही है, भला भाई तू और बनी बिगड़ी तो इनके लोग हम्मा लगाई दी हैं। नाही बड़की जिज्जी, काहे तुहे लगाइब, हमरे लोग का मन रहा तना सुन्नर सुन्नर साड़ी, बस्ती पूरा पक्के छान मारा गए, कौनो नाई दमवा छोड़त रहे। ई तो हम पहिले कहि दिए रहन कि तोहरे लोग ठेला ठूली जिंदगी भर खरीदे ही हुए, तोहरे लोग के मन के रही, और शोरूम वोरूम तोहरे लोग के मन का नाई है ना, समझबू। लइ तो लिहू है, लेकिन देख्यो पीठ पीछे में भसकी ना तो कह्यो। और जब तोहरे लोग से कहिस कि हम बम्बई जाए वाला है, तो तोहरे लोग का समझ जाए के रहा कि कौन ठगहार हुआ, ठगहिया है। एलहार ठेलहार से साड़ी लियो बड़ी आगे ही हो। अघाई जाबू अब की, घबराओ ना, गए उल्लू बनाई का। अब भला भई एकरे मारा लइ लिया गे कि सुखे के बियाह होई, नीक नीक उनका मेहरारू आई पहिनी, और मटकी हमरे लोग के आगे, और हमरे लोग निगतिया बनी तोहार बेइज्जती कराइब, अपने अपने मर्दन के बेइज्जती कराइब कि हमरो लोग एक एक ठो एक एक दिन पहिनब तीसो दिना, ही मारा लइ लिया गा है। अब अबहीं ऑनलाइनिया सड़िया मंगाइब, जौन ऑनलाइनिया सड़िया सब मंगा के पहिनत ही, उ सुखे के बियाह हम पहिनब। ई तो रोज एक महीना पहिने करती लिहा गा है, जब सुखे के मेहरारू आई खरवास बाद। हाँ, हाँ, सावन से भादो दूबर नाई है मेहरारू होना, बड़ी इरखा होत है मेहरारून के। अब सुखे के मेहरारू का दाज देबू कहाँ, उ कहाँ तोहरे लोग? काहे कहूँ हमरे लोग से बड़ी उई के आवत ही, वो अपने जमाना के अनुसार जस आवत ही, तसी हमरे लोग अपने जमाना के अनुसार जस आ रहन तस रहन, केहू से कम नाई है। हे बड़े जने, देखे मजाक मजाक में हमरे बुढ़ऊ से ना कहइ जायो कि दखिनहा साड़ी ली है एक गड्डी, नहीं घर से निकार दी हमार बुढ़वा। जब तुहे इतना डर है तो का करे कहा थी हमसे हो? तब ना लेती, क्यों कहे रहा जब इतना डरा थी अपने बुढ़ऊ का? नहीं बड़े जने, रिसही ना परो, ये हमारा तुमसे कही थे कि तू केहू से कहबो नाई तब, केहू से ना कहो बड़े जने, गौवा गढ़ी से ना कहो, ना चुंगली लगाइ दिहैं गौवा वाले। उहे तो कही थे, जब इतना डरा थी तो का करे कहा थी, एक बार कहा थी कहो ना, और एक बार कहा थी तू ही से कहे लायक है। और तू लइके जाबू गौवा में तो सबका अखिया फुटा है, नाई तुहे के देखी, देखी जरूर, घबराओ ना। हे ललका जिज्जी, अरे चलो तोहरे घरा सड़िया चोरवाई दी, और जब बुढ़वा हमार सूत जाई तब घरा लिहे जाब, नहीं घर से निकार दी दादा, बड़ा करकच पसारत है बुढ़वा। हाँ हो, तू हमरो विपत करैबू, कहूँ हमरे बूढ़ा देख लिहे तो बौराई जइहे कि ये दुई दू गड्डी लिहे ही। अरे ये गड्डी लिहे रहब तो लगाई बजाई कि सुखे के मेहरारू आई नीक नीक पहिरी तो हम निगतिया बनी रहब ओकरे अगवा। इहे कुल कहि के बूढ़ा के फुसलाई लइ जाइत तो तू दुई गड्डी धई के हमार करिया जा नचैबू, जनिहे दुई गड्डी खरीद लिही। एक गड्डी खरीदी तो कैसो पटाइन लइ जाइत बूढ़ा का। अरे तू झूठे अपने बुढ़ऊ से कह दियो ना हो दखिनहा कि हमरे चुरैल धइली जो तो ज्यादा बोलबो। हाँ ना भला भाई चुरैली उरैली के नाव लियो, हाँ वैसे अभी मर के जी हवे और चुरैली के नाव लिया था। काहे खरीद लिहे रही तोहरे लोग, तब नाई जानत रही, अब आफत के मारी है कुलवर, अब कहाँ धरी कहाँ धरी, लइ जा कहूँ पन्नी में कई का गड्ढा खोद कहीं धई लो चोरवाए के, जब समय आई तो पहिन्यो। हे बड़े जने, हमार सड़िया तू ही अपने घरा चोरवाई लेते हो, तू अकेला हो, तोहरे नाई के हानुक दानुक है, हमरे लोग दोनों, हमहू और ललका दोनों जनी फंसी जाब। आ दादा, चलो गोहार ना लगाओ, अब्बा राहिम के मिली उली कह दियो बड़की जिज्जी का हुए, इनके नैहरे बियाह ठना है, लइ जइहें भार भार सार गाँव मेहरारू मांगे ली निया के चार हुए दी हैं। और एक बात जाने रहो, बात फूटे ना, जौन समझाइन उहे कहो, तोहरे लोग नाई, तोहरे लोग कुछ दूसर कहे लागो। नहीं जिज्जी, जैसे कहे हो वैसे कहा। हे जिज्जी, हमरो धइलो नहीं, ऑनलाइन सड़िया जब मंगाइबी तो बुढ़िया हमार कही ही में से एक ठो पहिन लिहो, ऑनलाइन साड़ी नहीं मंगावे दी हैं वह। हम सोचे रहन कि हमें छुट्टी मिल गए, लेकिन अभी ऑनलाइन ऑनलाइन करे थी तोहरे लोग, अभी ऑनलाइन साड़ी मंगाइबू। अरे छुट्टी नहीं मिली हमें। अब भला फिर तुहा कह दाई समझाई का करे, उनके लोग का नाव लेत हो, हमें कहो जौन कहे खुए। हाँ, हाँ, तू तो बहुत सहे वाली हो ना, ही नाते तुहे जौन कही कहे खुए, बहुत सहे लू तू। ना तू बर्दाश्त करे लियो, जौन हमें कहे खुए कहाओ। अब मूड़े पे लिए खड़ी ना रहो, नाई बकुल प्लान तोहरे लोग के गड़बड़ाई जाई, जो कोनो आई परी है। और चलो घरे भूजा भूजो और रस घोर दियो, बहुत भूख लाग है।